हाँ भाई, हमहू ये लखत है। तोहका ससुरऊ नहीं के कोनो काम काहे मारत हा? डॉक्टर साहब, पनिया रखे ही गरम होइके। अरे, गरम होइके यार, हमका पिए के हन कि इनका? टंकी थाने बाटी हियाँ जानता, पिए रहे। हम ना लेके जा भाई। कैसे ना चलबू काटे? बात करू। का एक नंबर बात करती हैं, का एक नंबर बात करती हैं? ए भगत, साले हाथ तू नवे लगा हमरे मेरे सिखवता है? काहे हाँ? ना उनका मारता है? सुनत है रे भगत। वो छोटकऊ हमरे आवत है, कह दी एक ही रील बना दे, हमहू वायरल हो जाए। रोज रोज हाथे बनाइत ना है। हे भैया, हियाँ आवा। का भा भौजी? एक ही हमार रील बनाए दे। अरे भौजी, हमका पियरा काटे, हम जात ही पीरा लावे। अरे रोज रोज हम अकेल बनाइत ना चलते, एक ही तू बना देते, मोबाइल चला देते कैमरवा, तनिक हम बना लेत कि जान वायरल हो जाए, कमाब धमाब तोहूक देबे। वैसी बात है भौजी, लावा बनाई देते, लेकिन ज्यादा देर ना लगाओ, जल्दी कर लूँ, हाँ? वो आपन मोबाइल, हाँ, हम चार्ज में लगाई, अपने के बना दे, हमरे के भेज दे। ठीक है। ठीक है। आओ भौजी, हियाँ बहुत तगड़ा लोकेशन आ। सही भैया? हाँ। चला। एक, दो, तीन, रेडी। खाई अपना मर्दा के कमाई, लगाई खाए। आई तो इहू ना बा, इहू ना बा, खेतवा में ना देखाती है। ए हियाँ नाचत कूदत बाटी, रिलक्का बनावत यहाँ, पता ना खनवा पिनवा बनाई कि नाहीं। क्यों बिया क्या है, ऐसी का बताई हम, जौन तनी तुनी इज्जतिया बची है, ये गंवावे लगी। रिलक्का बाद में बनाओ हियाँ, पहले का भा? हमका खाना दे, दुकानी पे जाए के देर होता है। चला आवत है, बनाओ भाई बनाओ। मर्दा के कमाई ला जाए जाए। अरे तोहरे दिमकवा जौन है ते गोबर घोरा है। कहा तो ही आवत है। अरे कितनी देर हो गया भाई? अरे हाथवा गोड़वा धोआ आवत है ना। हाथ गोड़ धो, नहा धो, तैयार है, हम जाते हैं दुकानी पे, बताओ 10 बज गया, दुकान खोले के टाइम हो गया है। चलो 5 मिनट बस। 5 मिनट ना, तुरंत चल के खाना निकाला, खा जाए क्या है? जाए दाएं, आवत है 5 मिनट में। रीलियो ना बनावे दे। बस भाई भौजी, एकदम लल्लन टाप आवत यहाँ। इतनी देर हो गई, आवत नाहीं ना, अब हमारा दिमाग को खराब होता है, इस तो ऐसे लेट होता ही हम। वायरल हो जाब भौजी। हाँ भाई, हमहू ये लखत है। तोहका ससुरऊ नहीं के कोनो काम काहे मारत हा? ते जो तू तो एकदम पगला गया है रील के चक्कर में, बताओ क्या? मार रील का बना के फेमस हो चली यहाँ। तो रील ना बनावे चाहिए का? हमका का मार दे, नहीं कहीं भौजी तबे बनवावत ही नहीं, हम जात रहे पियरा लावे, ठीक है? हाँ, तो तू जो ना तो पियरा लावे ना हुआ, जो ना तो तहे महतारी खेते में बेचारी जो ना परेशान यहाँ अकेला, पियरा सियरा ना करता, यहाँ एक मोबाइल ला चला, एक नंबर। देख ले भौजी, इतना चलावत ना रहे, देख ले कैसे बोलत है। अब भाई मेरा खून फीन। कैसे कौन बताओ, बताओ तो खाना दे दे, कब बस तो ना सुनाता है। लेके खा ले होते आ। लेके खा ले, तू के था बिना बाटू जब हम लेके खा ले। अब भाई उसका मैं की मार रील बनाता ना बनाते, हम भैया बुलाए रहे तो ना बनवाए दे हा। रील नहीं, रिलक्का बनवा दे। और तू ससुर के नाती, हियाँ भाग गया, दोबारा दिखाई ना पड़े। अगर अबकी दिखाई गया, तब की जो है पाती पटके, अबकी भूमि पटक के मोबाइल फूट जाए। जा भैया भाई, फिर बोलाओ, फिर आया। अब हम अउबे ना करब। हाँ, बतावत यह। ज्यादा दिमाग खराब हो गया हो तो बताऊ हमका। का ज्यादा दिमाग हो, अब वो बेचारू अउबो ना करी है। हाँ, ते सब मनई हमरे दुआरे आवाऊ ना बा। तब दूसर मनई बोलाओ, जी जाते अब वही बनवाओ। हाँ, वही बनवाओ। नौने बोर दे हमारे, कहिए फलाने जो ना तो इतना बड़े रईसदार हैं, दुकानी पे जो ना काम काज करत हैं, और जो ना तू, ये जो ना मेहरारू रील बनवत यहाँ, मटकत यहाँ। रीले बनावे कल, अगर फेमस हो तो हमरे पीछे नाम चले लागे कि ये उनके मेहरारू या फेमस या है। हाँ, तो तू रहा जा हमारे नाम बनवे के, नाम बनवत ना, ना तू बोरत यह नाम रील बनाई के। जेन देखे बतावे फलाने मेहररुआ या हो, ए, देखा बस ये नाचे कूदे के रह गया है, हमका ही ना कहवावे का है। बनवा ना दे तो का फेमस हो जाए, हमने तोका छोड़ दिन तो बताया, हम आज कहत ही। हे भगवान, देखत हा, फेमस जिन करे बिल्कुल। हम तो कहते जितना ऑलओवर फॉलोअर वो सब सारे घट गया है। तो तुहू को हम घटाए देब, चला। चला काई के, दिमाग ना खराब करे, चुपचाप बढ़िया खाना निकाला, खाई जाई। नहीं जो ना ते लगबू जो ना ते जब कोनो सामान होए तो जो ना ते मुंह बनावे कि काबू कोनो सामाने ना आए बा हमरे, लाली लिपस्टिक, क्रीम, पाउडर वाउडर खत्म बा सब। तो हम तोका बनाए खवा सकी तो तू हमका क्रीम पाउडर लाके ना दे सकते हैं? हाँ तो खनवा दे ना, तब जब जाम समय से कम हो, दुकनिया खोलब, जौन ग्राहक और ग्राहक ये बिक्री होए तो तबे जौन आटे हमका पैसो मिले, तबे तोहार शौक सिंगार पूर होए। हाँ, तो शौक सिंगार पूर हो, तू पैसा खातिर झंखत आते, ये हम करत रहे, हमका करे दे होते। मार अब ये गौना म नाम बोरबू, फलाने मेहरारू कमाही खात है। तू दू जने कमाई में कौन कमाही खाए का है, आय? एक काम करे, चुपचाप बकवास ना करे, चल के खाना दे, बताई। चला। अरे करे, का भवा जौनी बोला भैया? हमार तबीयत खराब है। तबीयत खराब है? हाँ, बुखार रहा है, पूरा हाथ गोड़ पिराता है। अरे अबे सवेरवा तो सही रहन है, एक बैग कैसे बीमार होई गई? का एक बैग आदमी बीमार नहीं होते हैं का? अच्छा चला ठीक है, आराम करा, हम डॉक्टर बुलाए के लेके आवत हैं यहाँ। डॉक्टर बुलावे का है, दा आराम हो जाए। अरे तो कहाँ से निकालबू, डॉक्टर न बुलाओ तो? चलिए यहाँ बताओ, हम डॉक्टर लेके आवत ही, दवाई देंगे, आराम हो जाए। भैंस जानते हैं ना, सीरा सीरा काटे क्या लेट होता है ना, हम आवत है, वो भी। डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब। आओ, आओ। अरे जल्दी आवा डॉक्टर साहब। का बा? हमार मेहरारू बहुत तेज बीमार हो गया है। अरे तो बीमार हो गया तो हमारे क्लिनिक पे लेके आवा ना। अरे डॉक्टर साहब, हमसे उठे ना हो, चला चलते घर देख लेते हैं, जो फीस फाटा हो हम दे देबे। देखा भाई, घरे वरे हम जल्दी जाए इतना है, समझत है कि ना है? अरे नहीं डॉक्टर साहब, बहुत ज्यादा बीमारी है, चला देख लो, खटिया उठ ना पावत क्या। खटिया उठ नहीं पावत यार, दवाई दे, उठिए काहे ना उठिए? हाँ तो आप चला चले ना घर जल्दी थोड़ा। चलब चलब भाई, हमार चार्ज बहुत महंगा है, घरे जाब तो। अरे मिल जे, आराम तो होए। हाँ, आराम होई जे, ई ना गाँव को बात यार सोचा कि नहीं, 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 नहीं। चला। चलो। चल। का बाटे? ई तो सब घरे के सामान है, कहाँ लेके जात बाटे? दुकान पे तो एक्स्ट्रा रखे बाटे। अरे दुकान पे एक्स्ट्रा रखा बाटे तो घरे हम जौन आटे इमरजेंसी देखे गाँव हम जाई। नाही, केहू घरे ना जाए बा, दुकान पे सिर्फ तोका जाए के रहत बस। अरे भौजी, हमरे से जाता हूँ, केहू के ना। अरे का तोहरे खिया स्पेशल कौन लड्डू धरे है का? बात एकदम सही कहत बाटे, ठीक बा? अपने मैडम लेकिन बात सही कहत ना, लेकिन इनके औरत तबीयत ज्यादा खराब है, हमका जाए दे। नहीं, अपने औरत के लेके दुकाने पे ही है। अरे अकेल ना लाए पाए भाई। हम कहते एक आध मनई को ला ले। का बताई हम यार। अरे अब जितने के दवाई ना हो, फीस ना हो, उतने के हमका गाड़ी बुक करे के पड़ जाए। बात सही कहता हुआ, हमका दे दे, तू चला बताई। डॉक्टर साहब, आओ डॉक्टर साहब। देखा, हमार मेहरारू बहुत ज्यादा बीमार हो गई है सुबह पे। अरे टेंशन ना ले यार, सब सही हो जाए यार। हाँ, तो डॉक्टर साहब, दवाइयाँ कह दे जल्दी आप। हाँ, दवाई कह देते ही, एक काम करो, एक गिलास पानी लेके आओ पहले। ठीक है डॉक्टर साहब, लाओ भैया। हाँ, हाँ। तब तक आप चेक करें। हाँ, हाँ, बिल्कुल। हैं? तोहरे तो कुछ बुखार उखार भवा ही नाहीं ना। तू कला करे बाटू। डॉक्टर साहब। का बा? पैसा इहे लइके जल्दी से रख ल्या। का करब एकर रख के? और आदमी हमरे आई है ना, तो उनका बोल दे है कि एक महीना का रेस्ट करे के है इनका। ए मैडम जी, इतना बड़ा झूठ हम ना बोल पाउब, समझती है कि ना, 1000 रुपया बिना। अच्छा, जल्दी से रख ले, नहीं आइ जइहैं अबहीं, देख लइहे कि इनका पैसा देहे यहाँ। अरे का बताई हम, 1000 रुपया बिना। चला ठीक है। दवाई देत हई, लेकिन एका खाऊ जिन सही सही, नहीं जान ले बउआले होइ के बता देते, तबीयत खराब नाहीं बा। ठीक है। हाँ, नाटक करू अपने आदमी के सामने। ठीक है, उनसे बोल देना कि इनका एक महीना हाँ, हम बोल दे। डॉक्टर साहब, पनिया रखे ही गरम होइके। अरे, गरम होइके यार, हमका पिए के हन कि इनका? तोका पिए के डॉक्टर साहब? गजब यार, इंसान है यार, इनका थोड़ी पिए के रहन है। हम तो कहे दवाई खाए बिना मंगावत, हमके गरम कइ दी चूल्हा तनी के। ए, चूल्हा पर नहीं तो बताऊ क्या? चला, कौनो बात नहीं ना भैया, देखा। हाँ डॉक्टर साहब। इनका तबीयत बहुत ज्यादा ही खराब बा। मतलब बहुत ज्यादा निकई है ना का? निकई है, बैठत बताई पहले। निकाई जइहैं, हाँ। लेकिन इनका कम से कम एक महीना आराम करे दे। ठीक है डॉक्टर साहब, ठीक है। हाँ, काम ना करा, अगर काम कराया तो जान ले फिर इनका बहुत बड़ी अस्पताल ले जाए के पड़े। समझ गए डॉक्टर साहब, ठीक है। हाँ, हाँ, हम दवाई दे देते ही, आराम हो के का बढ़िया टाइम टाइम से खवाए जइहैं, ठीक है? ठीक है, ठीक है। ए, ले, एक गोली हेमा से, एक गोली हेमा से, ठीक है? ना खाई, हाँ, खाई क्या मतलब? ले। का कहता था? अरे, एक गोली हेमा से, एक गोली हेमा से खाई क्या है? चलो ठीक है। कै रुपये भाई आपका दवाई? अरे दे दे 50 रुपया, ज्यादा बड़ी बीमारी ना ना बेटा। चलो ठीक है डॉक्टर साहब, आप दे दे बाहर। ए यार, कैसे कैसे इंसान हो, आओ दे दे, आओ दे दे। पैसवा ना देंगे डॉक्टर साहब, ना तो सीधे चला आए। No, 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 no. ले पनिया पकड़ा, गरम हो गया। अरे तनिक उठ के बैठ जा। दवाई खाए ला जल्दी से, जोने आराम हो गया। ठीक है ना, ले। दवाई ना खाब, खाली पानी पियब बस। अरे दवाई ना खाबू, कैसे आराम है? खाली पानी से आराम हो जाए? हाँ, पानी अकेल पी लेब त आराम हो जाए। मतलब दवाई ना खाबू? नहीं। अच्छा, ई दवाई ना खाबू तू, हम दूसर दवाई देते, ओका तू खाई ले ना, एकदम तुरंते आराम हो जाए। कौन दवाई है, देखी? रुका, बतावत। आय? ना ले। ई कौन दवाई है? ई वह दवाई है, जौन तू नौटंकिया कहे बाटू ना, डॉक्टर के जौन पैसो दे कहू कि कह दे हमरे आदमी से कि एक महीना इनका रेस्ट चाही, ओका सब हम अपने मोबाइलिया में रिकॉर्ड कहे बाटी, ठीक है ना? कहाँ से तू रिकॉर्ड करते? तोसे पानी मंगाए रहेनी। अरे तो पानी मंगाए रहेन तो हम विदेश ना करे पानी लावे। एक पानी जिन पिया तू, दवाई न खाबू, पकड़ा, एक हंसिया पकड़ा। हंसिया रे पकड़ब ना, हम खेते ना जाबे गेहूं काटे पियरा। कैसे ना जाबू खेते? नौटंकी ठाने बाटी हियां जानता पियरा गेहूं काटे। हम ना लेके जा भाई। कैसे ना चलबू काटे? बहुत नौटंकी करे बाटू। अरे यो, पैसा। अरे पैसा सब हमरे चुराई के लाए है का? कहाँ से तोहार पैसा लाई हम चुराई के? तो ई कहाँ से पैसा पाऊ तू, हैं? ई हमार पैसा हटे, का पहले आ जा तू पियरा काटे, हम पियरा काटे न जाबे। लेब ना, चल के पहले पियरा काटा, चला। हम न जाबे। चला तो बहुत न कटबू पियरा बहुत। ए भगत रुका यार, कहो तू ऐसा निर्दयी हो क्या, तोहरे तनको समझ में ना आवत है? का समझ में ना आवत है, का ना आवत है बतावा? बतावत है, मेहरारू बीमार है, डॉक्टर आ रहे हैं, देखें तो बताए हैं जौन आटे एक महीना बेड रेस्ट चाहिए। तू जौन आटे साले नहीं के लग जाता है पियरा कटावे। कहो, अब भाई अपने बहिन के इस तरह हो तो पता चला तो का? तो हाँ मेहरारू लिया जाता है का? नाही लिया तो अपने जाता, पर साले नहीं के तनिक इंसानियत देखावा। इंसानियत देखावत है, तो का पता ना मेहरारू के 36 कला होत है, ठीक है ना? अच्छा, दवाई करावे मारा 36 कला हो जाए। आए बेचारी जब जौन आटे सुखे भले रहत रही, खुदे काम ठेलम ठेल मचाए रहत रही। देखावत ही तो का, ई दवाई करावत ही, ई दवाई लेना देखा है। देख ले आए, नौटंकी है, डॉक्टर को पैसा दे के कहीं बताए दे हमरे आदमी का एक महीना बेड रेस्ट चाहिए। भैया इतना तेज घाम है ना, हम क्या पियरा काटे जाब, गेहूं काटे जाब, करिया हो जाब, यही भी नया। देखे, देखे मेहरारू का करिया हो जाइए। ई जौन पुट्टी उट्टी मारे हैं ना, ई सब बेकार हो गए, पसीना होए तो वहाँ। या सही कहता भाई, हमहू तो एक जनी से अपने उपिया क्या ही भाई। तोहरे देखी तो मोबाइल ले रील बनावत ही, ठुमका मारत ही। रील बनावे चाहे जौन बनावे, का अगर वायरल हो गए साले नहीं के, कम से कम हमका कमाए के तो खवाए, हम बैठ के खाब। अब तोहार सब जनी का करती हैं, ये सब जनी उहे सब दिन चूल्हे सैती हैं, बर्तन माजी हैं, खसर खसर। कबे सही सी रील बनावे में पैसा है? पागल आ का? दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गई इस चक्कर में। इब नया सब दिन काम करे खोत रहन, त हमके एक महीना ऐसे बहाना कई के रेस्ट कई ले। नहीं, नहीं, बहुत सही दिमाग लगाया। हम तो कहा तू रील बनवा, का खेते बाड़ी काम चक्कर छोड़ा। अब ये हमहू करबै। हाँ, हमारे पहले सुना, करत क्या? ज्यादा हमरे मेहरारू ज्ञान जिन दे, ठीक है, रील बनावे का है? जौने चले सब रिश्तेदार गाँव वाले हंसे, ए हो, खोल के दिखावे लागी। तू रहा ही जा, जानता है, जौन उन्हें रिश्तेदार जब वायरल हो जाएंगे ना, तो आज कहीं दीदी बहनी तनिक सपोर्ट है, ई कहीं जान। नहीं, नहीं, रहा दे, तू हमार खेतवा में काम कैले हुए बहुत बड़ी बात, ठीक है ना? तू अपन रील बनवावा, तोरे बस के तोहा नहीं काम करब, जांगर तोहा नहीं तोरे, उहे में मेहरारू कमाई खाया बाद में। जा, जा, तू सब ऐसन जलबे, अबे शुरुआत ही आवे तो और जौन आटे जराउब तो का चक्का, जब चार चक्को वाला ले ताव, बुलेट से चलब ताव। उतना वायरल हो जाए ना, तो का छोड़ के चली जाए। अरे देखे, उ कबो न ले जाए। पकड़ा है का, चला, पियरा काटा, ओकरे बाद। हमहू कैसे काम करबे ना, त हमहू छोड़ के चली जाब। बहुत सही, एक नंबर बात करू, एक नंबर बात करू। का एक नंबर बात करती हैं, का एक नंबर बात करती हैं? ए भगत, हाथ नवे लगा। हमरे मेरे सिखवता है? काहे हाँ? जान के मारत है? सुनत है रे भगत। क्यों रे? ये चल, मक्खी आओ, चल, चल, चल। हाँ, दूसरे के मारे तो उधर हम मक्खी आओ। चल के पियरा काटा तो वहीं।